दिन भर काम, दिन भर काम, जीव कचाई जात है हमार काम करे से नी। तू का भगवती खाए नास कटाऊ नहीं कहे हो। तू देखत ना सुबेरवा सनी हम पोछा घसी बाटे मरीत है, तू दपर दपर चला आया तुरंत घरा मइहाँ। जगदम्बा माई तुहे लइका चली जाए, नास कटाऊ नहीं कहे। मरी जाए तो पहले से घसरत घसरत हमार जीव ना हो मनई के रे। भगवती माई तुहे लइका चली जाए, दलिद्दरऊ नहीं का नास कटाऊ। अब देखा पर घर में पकड़ टंगरी फाड़ा तुरंत ही ना, हाँ। नौकरानी समझा है हम सभे। सुबेरन से मरी जाए थे रगड़त रगड़त हम। वो फुलगियानी, भैंसिया नहीं कहे। चदरवा कहाँ रखे है इस? वो कलुआ, कलुआ रे, ई लेटरिन में के गवा रहा? हम ना जानी थे। मंगरू गया रहे होइहैं। इन्हें भगवती खाए, इनका हैजा पकड़ पकड़ लिए, एक एक जनी का नास कटाऊ नहीं कहे। खाली हगई दऊ रहत है बस। पानी छोड़े इनका सबके हाथ गोड़ कट के गिर जात है। देखा ऊपर तैरत है लेटरिन या कैसे। आ सनी जा कहूँ आता पकड़ टंगरी फाड़ा था, जब पानी छोड़े का औकात ना रहा करे, तो हला ना करे लेटरिन में, बता दी थे, हाँ। का हैजा पकड़ पकड़ लिए एक एक जन का। न नौकरानी समझे है हम माई। पकड़ टंगरी फाड़ी डाल भी जन के, हाँ, जो को बता दी थे, अगर आज से ये मेर गया हो, तो एक एक जन का उठा उठा पटका मुर्गा नहीं हम मर जाओ, बता दी थे, हाँ। तो हमसे का बाजे आई हुए, हम ज्ञान ना, जग गौरा ते कत ना कहीं पैबो ते कत डरा क्यों कहत, हमें आई नहीं कहाई। नास कटाऊ नहीं का, तू का सबका देखे हमार आँख फूटत, जे हम मर जाबे ना, वही देखी ते कौन में कई के खात है एक एक जनिए। हाँ, हाँ, जाओ, तो टिकट कटा है, लगे ना, जाओ। ना जानी कहाँ कपड़ा कुल बटवर के रख दे, एका भैंसिया का कही त है ना, एक काम ऐसे नाई होत कि एक काम ऐसे हुए। जेहे ना रहबे ना, तहे तोहरा पता चली वही लागे हरामजादा नहीं कहे। कहे ना, जब ना कपड़ा छाटे के सब लाई के ढोई के रख दे नल पर चौकी पइहाँ। हिम्मत नाई पड़ा है कि लाई ढाई दिया। बढ़ा, बढ़ा, उन्हें का करे के, हम जगह पाओ तो खाई लियो। हाँ, नास कटाऊ, तोहे जहर दीत है, हम तो का भगवती खा, तोहे हम चार चूल्हा का आग उलची कहाई, उन्हें बढ़ाई है, मुड़े चढ़ाई तो तोहे घटाई है ना। एक घंटा से हम कपड़ा, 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 कपड़ा चिल्लाई थे, तुम्हें हैया पकड़ लिए, जन जाने का नंबर, जो नंबर एक साथ गया। कही थे कपड़ा का होएगा, का होएगा? है तू गाड़ी तरह है, वल्लाह एक चक्कर बताए नहीं पता कि हियाँ रखा है कपड़ा, हैं? तो हम भगवती माई लेके चली जाए, जिंदा ही नहीं कही। कवन कपड़वा है, कवन कपड़ा तू कहा थी? तू देख नहीं पाती, उतर आखी फूटा पर गवा है। तू का हैया माई लइका चली जा, नास कटाऊ, तू जब लड़ाई बहन से, तू हमसे घर कच्चे घोर के पीबे, हम नास कटाऊ नहीं का, तू का भगवती खान जौन तो उतना बढ़ा हो। टहरी टहरी के मार तो बढ़ गयो एकदम से नहीं आई। चढ़ी गयो तू, चढ़ गयो, अब तो छठियाई गयो तू अब। हाँ, नास कटाऊ चढ़ गया ना, तुम्हें गाड़ी खत्ती। जीजी, तुम्हें बड़ा काम पड़ जाता है। का करी बहिनी, का करी, हैं? का करी, तू जौन बता तौन करी। जब हमरे जिंदगी में सुख नाई लिखा है, त हम कहाँ मूड़ पटक मर जाई? अरे हाँ जीजी, तब तो है ये। अरे अखैया के देवरान जेठान होते हुए भी तू अब जिंदगी भर का तार करे कुमर नाई है। का करी बहिनी, तब है, जे आपन मर्दवे नाई कहे सुने में है, त दूसर के दहिजरी पूत कहे सुने में रही। एक दिन हमरे मुँह से निकरा खाली कि हिस्सा हसिया खत्ती त उन्हों से भी है ना, अब करे धरे खत्ती वैसे नाई हिन, त उन्हें खत्ती बहिनी हमार हुरमत बिगाड़ दीन, दहिजरी पुतौ नास कटाऊ ये। अरे हमरे ये से इनके साथे बसर करत है। अरे अब्बे आई है, वह वाली हाल है, तिनका ना दाने, मछली भुनाने। अब वह वाली अब्बे हाल वही अब्बे आई है। तब सुबेरा भी नहीं ना निकल लिया था, संझा 5-6 बजे घरे देखाए पसाइए। कोहा दहिजरी पुतौ, तुम्हें ना ख्याल है कि हमार मेहरारू लड़किया खात है कि उछिन हुआ है कि पियत है कि नाई खाते हैं। तुम्हें नहीं आवे चाही, दर्शन दिए चाही दिन भर के बीच में यहाँ। अब्बे आई है त कहिए बरहा व्यंजन बनाए दियो। कहा बहिनी, कहाँ पाई बरहा व्यंजन बनावे कहिए, हैं? गलत कही तो कहो। और जीजी तब तो भैया है मेहरारू जी में का तू कहाँ जाबो लावे? कहिए कमाई कमाई दी थे, कहाँ कौने भतारे दिया थी तू? अरे जीजी, एहमे नाय कहै चाही, केतना कमाई देते, हम सब नाय दिया खिता है। सुबह रहिन खेत निकल लेते, जुआ खेले, तब आवत है संझा के 9 बजे खाई जूनी पइया। तब वह बहिनी हमरे नियर जे है, ते बर्दाश्त कर लिया, तब कुछु नाय कहत है, त गाँव जवार नाय गंधात है। अब सब मेहररुआ नहीं है, तब हमहू कही, तब यह होई कि फलाने मेहररुआ बड़ी चंभा हिन। अब यह चंभापना नाय देखाई, त तब नीक बनी हन। घर के मार बहुरिया जाने वह वाली हाल है हमार। और जीजी, जब मर्द लायकदार नाय होत, तब यह हाल होत है। अरे, तब मर्दवा ही नाय है, त दुनिया में देवर जेठ तोरे 8-10 जने बाटे ही, यही सभे नाय कह पौते है। यक्के 1000 फेंक दिया करे, त तहार महीना साल भर का खर्चा होइ जावा करे। तुहरा भला भई बहिनी, तुहरा भला भई। अरे, और देवी जी लोग कराई दिया तब ना, तब ना, अरे, हमरे यस रहा जे पाल पोस के, पढ़ाई लिखाई के, यही लायक बनाए दिया सबका। और वह हमारी किस्मतिया बेकार ही ना, त दुइ दुइ तीन तीन पूत हमरिया बाटे। का ये सब कमाए लायक ना है, दहिजरी पुतऊ, हैं? खाली चढ़े चढ़े खा जानत है, हमें भूजे जानत है घरा। जब जेकरा करम में सुख रहत है, त नाय लिखा रहत है बहिनी। अरे ताबू तो जीजी है, ये है। वह देखो, गोहूँ झुरात है, गोहूँ झुरात है, केहू कानो कान खबर नाई है कि केहू जने जाए के पानी चला दिए। अब वही तो नास कटऊ कौनो कथलाए खाइए नाई है। अब बाकी बचन हम, अरे चार ठो हमरे लड़के हैं बहिनी, ना करब त कौन में खवइबे? आई गलत कही त का बहिनी, बत्ती जूता मारे जो गलत कहबै तो। अरे नाही जिज्जी, तब तो हइये है। अरे तू ना करबो तो गाँव गढ़ी मनई अइहैं करे। अरे तू ना, तुहई चाही भला करे कहिया। अरे हयो जाठ से सभे घूमत हौ, आधा का हिस्सा हकदार हौ सभे। गलत कही तो कहो, ई बहिनी हम भड़काइत नाय है तुहैं, हम गलत नाय बताइत है, सही कहित है तोरे लिए हम। आधे क हकदार तो तू बनत हो कि आधा हमार हिस्सा है, ये अम्मा तुहैं ना जाए चाही। नाही बहिनी, अम्मा ना जाए चाही। जैसे गोहूँ कट के दाना जाए लागी, तैसे पहुँच जइहैं कि इनके लड़के कहूँ सीला ना बीन लेनी है। कोहा दहिजरी पुतौ, दहिजरी पुतिनियो नहीं कहे, भतारी काटो नहीं कहे। जब लड़कवा हमार मरत है, दिन रात गड़िया रगड़त है खेतवा मइहाँ, त 2-4 किलो जो सीला गोहूँ लई नहीं पछली पसियरी, त कहे तोरे से कहीं आग लागी जात है? काहे का गिया लागी जाए तोरे सबके? यह जब मर्द लायकदार होत बहिनी, त ई नौबतिये ही ना आवत। अरे जिज्जी, तब तो हइये है बहिनी, का करबे, जवन करम किस्मत में रही तवन मिली। अब यहाँ अब नैहरे वाले तोरे सरियारी खोते त दाई दबुअट के, अब हलान कह देते आता। आई हुआ ई बहिनी, भागो, नैहरन का कवन जरूरी है दुश्मनी उठावे कहिया वो वहाँ। चार दिन बाद तू सब एक होइ जाबो, होइ जइहैं नैहरे वाले तीत। अरे हाँ, वो तो हइये है, का करे नैहरवे वाले बहिनी। तब वो है बहिनी, संतुआ करित है खाली, संतुआ के ममिया फरत है। अब जवन करे खोई भगवान का तवन करिहैं आगे। या जिज्जी, लइटिया आइ गा बहिनी, चलो सींचे का सींच ले, तो टिकत ना आई ही। हाँ बहिनी, सींचे तो हइया है हो, एका हइया पकड़ लइटिया ना आए, रुकत ही एक्का मिनट कहीं। हाँ, अब जैसे जाब खेते पहुँचब तैसे चली जाई तुरंत आई। हाँ, चल तो बैठी रहा हुआ खेतवा और का। आवत ऐसे लगाइ दिया कर, सींच जावा करना तो केरावा दिया का मतलब निकलत है मोटरिया का। अरे जिज्जी, एक ठो लइ ले, जब तोहरा खेती पाती करती तो मोटरो एक ठो कौनो मियर लइ लियो। तोहरा भला भाई बहिनी, एक जून का खाना अटि जाए, वही बहुत बड़ी बात है। अरे झुमको बाला तो नाहीं बचा है कि एक ठो बेच के लइ लिया, सारा दहिजरी पूत बेच बाच के पी गवा। अरे जिज्जी, बहे वाला हाल है, तहार बेड़ा पार करे में भगवान ही करत हैं। उन्हीं करते हैं बहिनी, और क्या करे वाला है, मनई खाते मत उजारिन दिया मनई। चलो जिज्जी, पैपवा फैलाई थे हम उधरिया का है। तू पहले सींच ले अपन, तब जब तहार होई जाए तो हमें दे दिया मोटरवा। हाँ बहिनी, चलो फैलावा आई थे हम। ठीक है बहिनी, जाई चलाई दे, यही कपड़ा रखा रही, देखा कर तनी बदरा लेके ना जाए, तब आइब तब वही लगे खुमिच के धोई लिया भाई। ठीक है जिज्जी, जाओ चलाई के सींच ले, नहीं तो का करबो, ठंडी हो जाई राती के। अरे बड़की अम्मा, कहाँ एतना अकतान हो जात हियो? अरे हमार बच्चा, लइटिया आइ गा, जाई चलाई दी, गोहुआ सींच जाए ना तो लइटिया ना टिकत ही आज। का बड़की अम्मा, का जाबो सींचे, ट्रांसफार्मर में दगी गवा। का कहत बच्चा, मुराही तो नहीं करते हो? अरे बड़की अम्मा, भगवान कसम कही तो झूठ नाहीं बोलित है, ट्रांसफार्मर दग गा, लइटिया तिया जाए गए रही। का हैया पकड़ा नास कटऊ लाइन में न कहिया, जैसे ट्रांसफार्मरवा उड़ी जात है, वैसे इनके महतारी बहिन नाहीं उड़ी जाती कि उड़ी जाए दलिद्दरऊ के। ना देहे लाइट तो ना देहे, देहे तो ट्रांसफार्मरवा उड़ाए देहे दलिद्दरऊ। सही जिज्जी, हमार जीव कचाए गवा है। 3-4 दिन से लुप लुप आवत जात हिन, एक तो आँख दीदा वैसे फूटी जाए, दुपुर दुपुर आवत जात हिन। अब आज अइबो किहिन तो ट्रांसफार्मरवा उड़ी गा। अरे अब वह का कहे बहिनी, अब 4-5 बीघा गोहूँ झुरात बाटे हमार। ए त घमवा हुए लागती, आज महुलान जात है वही मइहाँ। नास कटऊ दिया, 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 बो के ट्रांसफार्मर उड़ाए दिहिन। अरे बड़की अम्मा, लाइन मैन का कौन गलती, ट्रांसफार्मर उड़ी गा बताओ? काहे नहीं गलती भैया, दहिजरी पुतौ काहे कितना तेल लाइन लगाई दिया था? मना जानते हैं कि ट्रांसफार्मर उड़ जाए, इतना तेल लाइन लगाई दिया बाई तो, हैं? गाँव गली में नहीं एकदम भूखन प्यासे मर जाई है। अगर वही कभी ना हुआ खाना पानी तो का हुआ, पहले बताओ? गोहूँ भर सगरो हमार झुरान जात है। चला बहिनी, डीजल लेके आए, इंजन बांध के सींच लिया भाई हम। का करबो जिज्जी, अब लाइट के भरोसे कहाँ तक रहबो? वाह रे बड़की अम्मा, ट्रांसफार्मर उड़ गा, लाइन मैन बेचारे कौन गलती हो अम्मा?